अबकी खेती मस्त भय है, मस्त बड़ी बड़ी मटर फरी है। अबकी एको चिरई सुग्गा तक न बैठे दे खेते में, रखाउब एका दिन रात। एक दाना अबकी बाहर न जाए, कुछ भी होइ जाए, रात दिन एक कइ दे। लावा आराम कइ ली, अब चिरई सुग्गा शांत बा। हाँ, हड़ावत हड़ावत ससुरी दिन बीत जात है। बड़ा नीक लागत मड़ई सोए में। चली देखी यार, आज मन है कुछ खाए पिए का। देखी चली काका के मटरिया होत खाई। पहिले बबुलुआ बुला ली तब। ये बबुलुआ आए, दुनो मिले जा मटर बटे तोरब, अब हुईं पेड़वा बैठ के आराम। चली देखी तो काका के केलवो फरा होए, केलवो खाबे। आ रहिस बुलावे, छीमी नोचे चलै का। ऐसे एक आध दिन चोरी में हम पकड़ाई जात तो हमरे बाबू बहुत मारिहें। रोज रोज ये सब ना करे के चाही। जाई आज बताए दी ओका। का रे भाई? हाँ। कहाँ चले का है आज? आ पहले ही बैठ, प्लान बनवा जाए तब। चल ठीक है, बताओ। तो कहत ही, हाँ। उ नहीं मंगरू काका के माँ, चला आज मटरिया तोड़ा जाए। ई सब गलत बात है दोस्त, ई सब रोज रोज ना करे के चाही। ढेर दिन होइ गए बाटे, आज उनके कम केलवो फरा बा। एक आध हफ्ता होइ गया होई का? हाँ, और तुका केला पसंद बाटे। केला हमका बहुत पसंद है। हाँ, तो चला फिर। आ चल, दो चार ठी केला खाए आई बस। हाँ, और तनी मनी मटरियो यार। सब्जी बिना चला, मटरिये तनी नोच ले हुए। हाँ, हाँ। चल। चल फिर, चल। का तई भाई? हाँ, हाँ। आओ चल, पानी पिए के बहाना बुढ़ौना के देख ही आवा जाए। हाँ। सोवत है, जागत है। सही कहता। का रे भाई? हाँ। ये बुढ़ौना सोवत है लागत है। हाँ, हाँ। सोवै दा, आपे काम बनता, भाड़ में जा जनता। हाँ। चल, चल। जाता हूँ पी ले। रुक भाई, तू पी ले पानी, हम आवत ही। देखा, ये काम चला दी, पानी पी ली, ये पे चलो, नहीं बाबा। हाँ, ये तो बार बार पनिया खतम हो जात बा। हुआँ हम चलाई का आवत है, हियाँ पानी खतम हो जात बा। ओकर चला दे, पानी पी लीस, हमका चलावत नहीं बाटे। का करत बा देखी तो। विचार। ए, ए, उठ, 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 उठ। एमा दुई क्या है? दो तीन गोड़ बाटे करे। तो कौन वाला गोड़ तै खाबे? हम बड़कवा खाबै। ई सार धोवत बा, करत का बा? इतना देर होए के नलका चलावत बाटे। सार धोए भवा कि नहीं, देखी तो। अरे ये, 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 रुक, रुक। या देखा, सब खाई दे तो, आय? तो के अकेले खाए का, आय? भाई, गलती होइ गई। ऐसे कैसे गलती होई गई, बताओ? सार सब खाए डारे। का लखत बाटे? अब ना देबे हम। अच्छा, तो एका खाए ले। बात एक नींबू फरा। तब का बा? अच्छा। चल भाई। तोड़, ये पाक, पाक, बाकी। देख, चल, ई माता से खा ले खोए। नहीं, नहीं। हाँ। एक दे दे। ई वाला कम पाक बा, ओका हमका द्या। नहीं, एका हम ना देब। काहे के बाटे? हमका माँ वाला पक्को द्या। नहीं, नहीं, काका सोत हम बताइ दे भाई। पक्को ना, आ चल केलवा खाई जा। लागत है बुढ़ौना, लागत है बुढ़ौना मर गए बाटे। लागत है कौनो फाइडल मार देहन का? का पता? अब अपने तो अपने काम से मतलब रखे का है। हाँ। अपना तो चोरी करे आए, चला चोरी के चला चली जाए। बुढ़ौना के केलवा फरा बाटे ना? एमा एको केलवा नहीं दिखात। या बाटे यार। या देखा। एक और तोर बस। एक हमहूक दे। ले, ले। ई वाला दे। ना, ना। नहीं, नहीं, देखो तुका हम नींबू दे रहे ना। बता। तुका नींबू दे नहीं दे रहे हम। आ, आ, चल, जल्दी, जल्दी चल। नहीं, काका जान जाइए। चल भाई, खावा जाए। फिर तो कच्चा बा यार। ए, हमका बहुत नीक लागत। कहत ही। हाँ। जमत तो वहाँ जाई जैसे होई। हाँ, हाँ। कहाँ भैया? ले। तोरे बाप के बिगावा में रहे, ले। नहीं, चला हम बाबू तहूँ खा। चला। बाबू। ते तहूँ खा ले। नहीं, चला। ले, एक फाकी खा, ते चलत ही तोरे बाबू। ना खाबे, चला हम बाबू। ले खा। ना खाब। ला, ला दे के बहा दी सब। चला। चल। ना, ना जाब हम। चल। हम ना जाब। छोड़ दे नहीं तोरे। चल। अरे, हमरे भाई कैसे मारे तो यहाँ? हमरे भाई कैसे मारे? मार खा दे। हमरे भाई के मार देते हैं। हमरे भाई के मार दे। हमरे भाई के मार देते हैं। आए? यहाँ दे तो। हमरे भाई के मारबे तो। आए? एक मारबे? हमरे बाबू के आए? अरे, हम कब तक मारबे? मारबे हमरे भाई के तो। जाए, देख लेबे हम। चल भाग, भाग खेल। आज बताए तो अपने बाबू के हमका मारन। ए बाबू, ए बाबू, ए बाबू। कब हो, कब हो? हमका आज छेमी और केला तोड़े रहे, हमका मरबो बानू लेके आवत रहे। के तोड़े हैं? जो हाथ होते उनके गदेलवन। हम एको चिरई सुग्गा तो खा नहीं देत ही, ओन्हा ना तोड़ लेहन। कितना तोड़े हम? ढेर तोड़े हैं, इतना केला तोड़े रहे। हे भगवान, हमार सब निम्बुइया तोड़ लेन। ये जौन भरोसे के दुई नाना हैं, दोनों भरोसा करे ला नहीं आए, कब काव कह दें। गजरिया उचार लेहे यहाँ। केलवा चली देखी, जौना कहत है केलवा तोड़ लेहे रहेन। एहमा तो केलवे नहीं है। भरोसे के नाना हरेन, इनके ऊपर हम भरोसा कइके सोई गए, वहाँ एक दर्जन केला खाए लेहन। चला, भरोसे से मिलित बताई। अरे यार, दुपहरिया होइ गे। बतावा तनी, पहले सोई गे चैत दुपहरिया। एहमा हमार गदेलवा सुबेरे से पता नहीं कहाँ है, यही करता है। जाए दे बाप, जनी बाप के बिगड़ी औलाद यही। एहमू हमू अनवादी करत हैं, दुपहरिया चढ़ के है, खाऊ पिए के सुध नहीं है सारेन के। पता नहीं खेत बारी काम देखेन कि नहीं देखेन। बहुत तगड़ा लागत है ना भाई? हाँ, हाँ। बड़ा नीक लागत है का भाई? हाँ, हाँ। का रे बेटौना? हाँ बाबू। कहाँ दुपहरिया सतहरिया घूमत अहा? आज तो एक दर्जन केला खाए हम दू जने, और नींबू और गाजर खाए। अरे ससुरऊ, कहाँ तू केकरे कायम निपात करत अहा, घरे नहीं लाया? बाबू ला तू चाटा फिर। नहीं, नहीं, तू चाटा। हाँ। ये शीत की दुपहरिया में दुख बिराम होई, ये कालरा पकड़ ले हगबू। बाबू जानता है? हाँ। चोरी के मामले में कौनो दुख तकलीफ नहीं देखा जाता है। ठीक है, जावा करा चोरा चोरा का झोरा घरे कुल बिना लावा करा। हम सोचत रहे बाबू, लेकिन नहीं तो हम घरे लावत रहे दू दू बोरिया चोरा चोरा। सही बाबू? हाँ। भियान से हमहू जाब लावो। ठीक है, लाया। आज उनके बेटौना के मारू देहे, पड़ोसी के। मार दे, हाँ, चला भले मारा, तोहका तो नहीं मारिस तो बेटवा। नहीं बाबू, हाँ? बॉडी वॉडी है की? मिलके की? हाँ। बॉडी है, चला बहुत भले ताकत मारे है। सारे का। योर होए हम देख। ओए, हमका एक डंडी मारे त हम दुइ तीन चप्पल मारे उन्हें। और मारे कहाँ सारे का हियाँ पकड़ के ई भैया बहुत मारे थे ओका। खूब मारे। ठीक है, मारा। चला घोर ताई दवाई सब रोज थक गया ही। चला बाबू, ला तनी चाट ला तू नेबुआ। नहीं, नहीं, तू सबे चाटा। हम बचपन में रहे तो खूब कैथा सैथा ये खात रहे, तहा सबके चाटे के उमर ये है, तब तू सब चाटा। बाबू जानता का चाटा थी? हाँ। आइसक्रीम। हाँ, गर्मी आवत क्या है ना? हाँ। अब की चैती में महुआ हुआ बिल ले जाए चोरा चोराए। इहो बोली है ना। बाबू जानता है? एक मिनट। आधी रात कहीं जाबे महुआ चोरी करे। हाँ, बिल रहा। अब की महुआ 40 रुपये किलो है। ई जाना था तू, तो उन्हें पहले गिरा था, बतावत हम जाई। पहले हुमा गिरा था, रतहुआ मा, घियहिवा मा। तू चाहे भतारे से खेला चाहे। कसो भरोसे। बाबू। हाँ विदेशी। तनी बहरवा आवा तो। आवत ही, आवत ही, का बात बाबू है? अंदर में बुला ले। आवा, आवा, अंदर में आवा। नहीं गदेलवा हमारे गोड़ मीजत है। का बात है भैया, का बात भय हो? ई तोहार गदेलवन हमरा यहाँ चाटत है। अरे अबे गदेला ही चाटे क उमरिया चाटत है। अरे भरोसे, हम तोहरे ऊपर भरोसा करे तो अपने गदेलन से हमारा सब नींबू चटा लेता है। अरे नहीं विदेशी काका, ऐसी बात नहीं है। पहले हमहू तो छोट छोट रहे हैं तो यही तरह जाए जाए केहू के चना उचारत रहे, केहू के बैर पीटत रहे। अब वह उमर समझ ल, गदेला ही गदेला ही बुद्धि या। हाँ। छोट मोट गलती कई जात है। हाँ। बाबू, हम जात ही शिकार खेले। तो आए, आए, अभी दुआरे पे देखत यह, लेकिन तू जात यहाँ है कि आगे कहा यह शिकार खेले जात है। हमार का रुका रहा है। लेकिन ई तो उमर समय के बात है, चला कौनो बात नहीं है, खाए वाली चीज रही खाएन। हाँ, हाँ। लेकिन हमरे गदेलवा के मार देन। का रे, तोनो गदेलवा के मारे है? नाही बाबू। हाँ? नाही, तोका जिन बताए रहे उहे। विदेशी काका। नहीं मारे न, ओकर गोड़ टूट गया, बैठ के रोवत है। का रे? तू सही बताई ना, हम सब रहे है, ओका बोलावत रहे हियाँ, उ आवत रही से गिर पड़ा है, गिर पड़ा। अटक के गिर गया, गोड़ टूट गया ओका। बाबू तोका बतावत रहे है। तोका हम इतना समझाए रहे, बुलबुली रखा रखा, तोरे समझ में नहीं आवत। चला। अरे, अरे, रहा दे भैया, रहा दे, गदेलवन का मारा जिन। चला, ठीक है, जौन होइ गया, होइ गया। कुछ दवाई ववाई करा के पैसा कौड़ी दे दा जाए। अरे, हमरे हियाँ ई सब रिवाज नहीं है। तो हाय गदेला ही, चाहे दवाई करावा, चाहे मर जाए, हमसे ऐसे मतलब नहीं है। तोहरो गदेलवा तो हमरे बेटौनन का मारे होए, का ई अकेले मारे होए? रहा, दोबारा देखाए के खेते में तो फिर टंगरी बिना तोड़े आवे न दे। जा, जौन उखाड़े खोए, उखाड़ ला। ए बाबू। हाँ। ए बुढ़ौना ऊपे पियलम ना। तू जाया तो बुढ़ौना को मारे। सही कहत बाटे। हाँ। हाँ। बतावे आई क्या? अब की जाया तो बुढ़ौना का लातन जूता मारे। तू काम सही बताई ना? फाइदा लग जाए छे। फाइदा लगे, डाल देखो, ए। हाँ, हाँ, आउ का? ठीक है। अब की ओरहन आवे ना, मार के निपटाइन किया। जा। दे दी ना? जा बेटवा, हम चलते हैं आराम कर। हाँ। काका काहे बुलाए रहा है? अरे, कहत ही है माँ खेतवा, देखा इतना रखाई था, चिरई सुग्गा ना बैठे दीत, तनी कमजोर का पड़ जात ही। भरोसे के जौन दुठो बेटौना ना हा, हाँ। आवत हैं हमार सब तोड़ू लेत हैं, हमरे गदेलवन के मरबो करत हैं। तो काका सही तो करत ही तनी मनी। सही करत है। अरे तोहका अब रखावे का है माँ खेत, जौन उचित बने, पैसा कौड़ी लेहा पे दिन भरे के, लेकिन खेत हमार रखाया अब तू। ठीक है काका, रखा देब, लेकिन एक शर्त पर। बतावा, बतावा। एमे से आधी छीमी हमको चाहिए। हाँ ठीक है, तू छीमी लेहा, लेकिन ओन्हन दोनों दिखाई गए तो मारे का है तोका। ठीक है काका। गाँव भरे में तू ही ने हट्टा कट्टा मनई हा। ठीक है काका। चला ठीक है, आज से खेत रखाया और चुप्पे से रखाया, अइहें जरूर, कतहूँ लुका के रखाया। अरे काका, अइहें तो बरवा पकड़ के धाई के नचाऊ उनका सबको ना। हाँ, हाँ। नानी माई याद रखे। चला ठीक है, हम चलते ही सोवे, तू रखावा। हाँ यार, अब तू मुर्गा खरीद है। आवे जा, चलते ही लुका के रखाऊ। अइहें सारे को मारा। अरे भाई। हाँ। निम्बुइया देखाती नहीं है अब। हाँ, हाँ यार। अरे भाई। हाँ। नींबू अम्बू कुछ देखात उखात नहीं है। आहाय, आहाय। वहाँ देखे तनिक ऊपरा बादाम लाल लाल बाय। ऊ कौन हटे हो? लागत है उहे नींबू तोड़े आवे बाटे। का रे? हमर के नींबू तोड़े आवे बाटे? हाँ? पहले रुक। का भाई? तो रुक तो, ये हमर के नींबू तोड़े, चल बहरे के ले चल तो। बताइए, चल बहरे। ये रुक, रुक, रुक। तू नींबू तोड़े आ रहा का भैया? नींबू तोड़े हुए। हैं? हैं? नींबू तोड़े हुए। आज पकड़ा गा, काका क बहुत परेशान करत। काका क लगे ले चलते उनका। नींबू ये तो मारे रहे। अच्छा? हाँ। चला, आज पकड़ा गा है यार, ले चला, ले चला, चला, चला। अरे, अरे, अरे यार, तो पकड़ा कहाँ? अरे बाप रे। रोज रोज तोरा पे। बैठ, नीचे बैठ, नीचे बैठ, नीचे बैठ, रात, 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 नीचे बैठ, बैठ, बैठ। बैठो, बैठो। सही, सही। अब और मारी? हाँ, हाँ, अबे रुक जा, कुछ पूछ लेता। सही, सही बतावा। छोड़ रे, ते छोड़। सही, सही बतावा, कै दिन आ रहे हैं नींबू तोड़ा मेरे खेत में? हम दोनों ने एक दिन आए रहे। एक दिन आ रहे, हाँ? हाँ, हाँ। कलिया के आ रहन? आज उहे। उहे आवर है, आज दूसरे ही आज, आज आ रहे, तोका देखे सोवत हा, जागत हा। झूठ बोलत है। हम गिने रहे नींबू मा, 100 नींबू रहे नहीं। आज देखा था, 80 नींबू है हम। करे कहा था तोका चुप रहो ना। इन्हन का और मार, और मार इन्हन का। ए भाई, हम कैसे मारे? हम कुछ नहीं कहता, ये रहा दा। अरे माई जी। रहा दा, अब जाए दा। अब पता चले, अब उन्हों बेटवा मारा गा है। चल भैया, तो बाबू बताई दे।